बताओ ले हाल, 11 बज गए, अबहीं तक खाना नाहीं बना। जब दुइ दुइ जनी रहिन तब 8 बजे बन जात रहा, अब तीन तीन जनी होइ गइन तो लागत है ताका तूकी होत है जैसे कि वे बनावे, कि वे बनावे, कि वे बनावे। लागत बाटे आज खनवे नाहीं मिली। ए मोटकी, मोटकी! का हुए अम्मा? अरे खाना वाना मिली? भूख लाग बाटे आए। रोज तो सुबेरवे खवा दिया थी, आज दिन चढ़ गए, अबहीं तक खाना नाहीं मिला। काहे नाहीं बोलत हयू? खनवा काहे नाहीं बना? अरे अम्मा, तू दाल वाल भिगाए रह्यू, तो हमें लाग तुहिन बनइबू आज। दाल भिगाए हन तो का हम बनाइब का? हम नाहीं बनाइब। जाओ वही छोटकी से बनवाओ जे आए हइन, उन्हों तो पता चले कि खाना वाना बनावे आवत है कि नाहीं बनावे आवत है। छोटको से अम्मा? हाँ, छोटको से। आखिरकार पता तो चले कि उन्हें बनावे आवत है कि नाहीं बनावे आवत है। आए, आज उन्हें ट्राई करब कि उन्हें बनावे आवत है कि नाहीं बनावे आवत है। यही नाते दाल वाल भिगाए दिहे हैं। तो जाओ, उनसे थोड़ा कहि दिहु कि दही वड़ा बनाए दीहैं, कढ़ी वढ़ी बनाए दीहैं, बरिया छान दीहैं, भात बनाए दीहैं और पूड़ी उड़ी छान दीहैं। अरे अम्मा, अभई छोटुआर हइन, पता नाहीं उ बनाई पाई कि नाहीं बनाई पाई, नई नई बाटिन। नई नई आए हइन तब्बे तो देखी थन, ढंग गुड़ बाटे, खाए पिए हइन कि ऐसे आए गए हइन, मुँह बनावे सजे सवरे, जब देखो तब लाली लिपस्टिक डेंटिंग पेंटिंग में रहत हिन, कुछ करतूतो बाई कि नाहीं, यही नाते देखब, देखब आज उन्हें कुछ आवत है कि नाहीं आवत है बनावे। पता कैसे चली कि खाए पिए हइन कि नाहीं, कि वह दलिया चुरे के खाली वह दल भत्ता खाए हइन, वह जनबे करत हिन बनावे। ए अम्मा, तो गैसो खतम होइ गे बाटे। गैसो खतम होइ गे तो का होइ गे, आए? चूल्हा नाहीं बाटे, चूल्हा पे नाहीं बनत है खाना? कहि दियो चूल्हा पे बनावे, चूल्हा के खाना और बढ़िया स्वादिष्ट होत है, सोन सोन होत है खाए में। ठीक है अम्मा, तो जाइत हन हमरे सबगिया उगिया धराए दियब, आपन उ बनाए डारी, और बनाए तो लेबे करत हइन, जब उ नाश्ता पानी बनाए लियथिन, अमृत होइ जात है, तो वह कुल बनाए लियई। खबरदार मोटका, जो कोनो चीज का हाथ लगाई, चूल्हा चक्की, कोनो भी चीज तोहरे सबका बारे जारे के कोनो जरूरत नाहीं बाटे। तुहू का बताए दीथन और मझिलकी से कहि दियो, कोनो काम ना करवाई, उन्हें खुद करे के बाटे, अकेलेन चूल्हा बारे, बनावे, कुल करे। ठीक है अम्मा। हाँ तो हम जाइथन बहरे, तोहरे दुनो जने आपन जौन है गाय भैंस का चारा पानी दे दियो, गोबर सोबर उठाई लियो, खाना पीना वे बनइहैं, हम जाई बाटन खेते। और जब हम घरे आई तो देखी बना रहे का चाही, वैसे धरा के धरा ना रहे। कहि दियो उनसे, और तोहरे दुनो जनी एक्को तिरिन उसकायू ना, नाहीं तो इज्जतिया उतार लिया तोहरे सबके। ठीक है अम्मा, ठीक है। का भे बड़की जीजी, का सोचत है निचवा मुड़िया कइके? अरे ललकी, बतिया वैसे बाटे, जानत है ललकी, बूढ़ा काव कहिके गइन है। जौन दलिया नाहीं भे बाटिन उड़दा के एक भदेली, आज कहिन है छोटकी से कहा बनावे का। छोटकी बनाई, का बनाई, ओकरे तो कुछ अइबे नाहीं करत। उहे तो सोची थन, पता नाहीं ओकरे आवत है कि नाहीं आवत है। और तू तो जनते है, ओकरे चूल्हा बारे नाहीं आवत है, और बूढ़ा कहिन है चूल्हा पे बनावे का। बताओ ले हाल, ओतना कुले उड़द उड़द भे हैं, कहे हैं उड़दिया के बरा बनाए डलिहैं, दही वड़ा और कढ़ी चावल बरिया और पूड़ी उड़ी छान डलिहैं, यह कुल कहे हैं बूढ़ा बनावे का। अब पता नाहीं बनाए पाई कि नाहीं बनाए पाई। अब भाई चूल्हा उल्हा अइबे नाहीं करत ओकरे बारे, तो कैसे बनाई? हाँ बड़की जीजी, छोटकी का तो चूल्हा उल्हा बारे अइबे नाहीं करत, तो उ कैसे बनाई? ए ललकी, एक काम करबू? का हुए बड़की जीजी, कहो, जौन हमरे लायक रही, तौन हम करबे करब। एक काम करतिउ ललकी, तू जाओ चूल्हवा बार दियो, और अम्मा जात हइन खेते, धान वान शायद कटत बाय, वह जात हइन देखे। तू जाओ चूल्हवा बार दियो, और हम जाइथन जल्दी से ना, ऊ पीस लीथन, का कही जात है ओका, दलिया वलिया उड़दा के। तब तक तू चूल्हा उल्हा बार के रखे रहियो। बताओ, हमरे सब नाहीं मदद करब, तो के मदद करी? अब बिगड़ जाए, तो बूढ़ा केतना गरियइहैं, केतना सुनइहैं छोटकी का। हाँ बड़की जीजी, बूढ़ा के तो मुँह में लगाम नाहीं बाटे, मुँह फट्टे गारी दियत हिन। उ कुल छोड़ो, उ तो देबे करिहैं और साथों साथ हमरो सबका हूँसे रहिहैं। यही नाते कही थन कि चलो हमरे सब मदद कइ दिया जाए। तो ठीक है बड़की जीजी, हम जाई थन जल्दी से चूल्हा बार दी थन और तू जाओ जल्दी से उड़दा उड़दा पीस लियो मिक्सरवा मा। नाही दादा, उड़दा उड़दा मिक्सर उक्सर मा पीसब, अबे गील उल होई जाए तो ना बनी, तो वह खट्टी चिल्लइहैं बूढ़ा। हम जाई थन सिल लोढ़ा पे पीस दी थन। तो ला बड़की जीजी, हमहिन पीस दी थन सिलिया लोढ़ा पे ना, तू जाओ अगिया धरवाए दियो। नाही मझिलका, हम जाई थन अबे पीस दिया भचक के, हमरे जंगरो बाटे, और तू जाओ तोहले चूल्हा उल्हा बार दियो। ठीक है बड़की जीजी। और ललका, ई बात बूढ़ा के काने तक नाही पहुँचे का चाही। अरे बड़की जीजी, तू निश्चिंत रहो, हम काहे जाबे का है, आए? देवराना जेठाना आपस में समझ के रहा जाए, बूढ़ा के काने तक कौन जरूरी है पहुँचावे के? ई बात के लिए तू निश्चिंत रहो बड़की जीजी, हम ना जाब केहू से कहे। हाँ तो उहे ललकी, अब चल छोटकी के लगे कहा जाई, ओसे पूछा जाई कि ओकरे बनावे आवत है कि नाही बनावे आवत है। तो बूढ़ा जब तक अइहैं तब तक आपन मिलजुल के निश्चिंते कइ लिया जाई। हाँ बड़की जीजी, चलो छोटकी से पूछ लिया जाए। ए छोटका, छोटका, ए दुलहिन, दुलहिन हो। का है बड़की जिज्जी? ए छोटका, जब से तू आए है तब से तू नाश्ता पानी बनावत है, तो अम्मा दाल वाल भिगाए हैं, कहत हैं अम्मा कि आज तू खाना वाना बनाए डालो। और दाल वाल भिगाए हैं उड़दा के, कहत हैं दही वड़ा बनाए डालियो, बरिया छान लिहू, और भात बनाए डालियो, पूड़ी उड़ी छान लिहू, कढ़ी बनाए डालियो, और तोहर जौन मन कहे तौन और बनाए डालियो। ए बड़की जिज्जी, हमरे तो नाही आवत बनावे, हमरे घरे अम्मा बनावत रहिन, भौजी औजी बनावत रहिन, हम तो नाही बनाए हैं बड़की जिज्जी। ए छोटका, तू काहे परेशान होत हयू? तू नाही बनाए बनाए हयू तो हमरे सब हैं ना, हमरे सब बताइब नाही, हमरे सब बताइब कैसे बनत है, न हुए तो हमरे सब बनाए लियब। नाही बड़की जिज्जी, छोटकिन का बनावे दियो, हमरे सब बताइब। जब बूढ़ा हमरे सब का बनावत देख लीहैं ना तो लफड़ा होइ जाई। अरे ललकी, छोटकिया चूल्हा के लगे बैठी रही, हमरे सब सइडिया में बैठ के बनाए लेवा जाई। हाँ बड़की जिज्जी, हाँ, ई ठीक रही। हम बैठ के देखा करब, झांका करब, बूढ़ा आवत हैं कि नाही, अइहैं तो बतइबो करब। हाँ, हाँ ललकी। और हे छोटका, अम्मा का ना बतायू कि हमरेन सब बताएन है तुहें बनावे का। नाही बताइब ललका जिज्जी। हाँ, ना बतायू, बूढ़ा बहुत वैसन हईन, बड़ी खड़ूस हईन, सुनइहैं। खाली सुनइहैं बड़की जिज्जी के लतिएबो करिहैं, मरबो करथिन बहुत। हाँ, बूढ़ा बहुत खड़ूस बाटिन, बड़ा मार मारथिन। हम नाही बताइब बड़की जिज्जी, ललका जिज्जी, अम्मा पूछिहैं तो कहि दियब कि हम बनाएन है। हाँ तो उहे छोटका, चलो बनावा जाई। ए छोटका, अम्मा जो पूछिहैं कि ओड़ा में का का डाले रहिउ, तो का बतइबू? जीरा, काली मिर्च, गांधी मिर्ची, यह कुल बताए दिहु, ठीक है? ठीक है बड़की जिज्जी। बूढ़ा का ना बताई कि हमरे सब बताएन है, बनवाएन है, नाही तो जनतिन है, इज्जतिया उतार लीहैं। नाही बताइब जिज्जी, नाही बताइब, तोहरे सब निश्चिंत रहो। ए जिज्जी, एक ठो बात कही, हम सुनेन है जेठान लोग ना देवरान का मदद नाही करतिन, ऊपर से ऊ परेशान करत हिन। लेकिन तोहरे दुनो जनी का देख के लागत है जैसे हमार बहिन, बहिन एकदम से, जैसे हमार मदद करवावत है ना तोहरे सब। आज हमार इज्जत बचाए लिहू, नाही तो आज हम बेइज्जत होइ जातेन। नाही तो अम्मा देखतिन हमार करतूत कि हमरे नाही आवत बनावे, तो हमहू का बेइज्जत करतिन, है कि नाही बड़की जिज्जी? हाँ छोटका, बूढ़ा बहुत बिगड़तिन बहुत। चलो नई नवेली रहिउ, मरतिन नाही, लेकिन बहुत गरियौतिन, बहुत सुनौतिन। अब तुहें काहे ना आपन बहिन मानी, अब यही घर में तू परेशान रहो। आखिर हमरे सब जैसे आएन है, वैसे तुहू तो आयु है, तो मदद तो करे का पड़बे करी ना, मिलजुल के रहे का पड़ी। हाँ जिज्जी, बहुत से घरा में देखी थन, देवरान जेठान में तू तू मैं मैं होवा करत है, लेकिन तोहरे दुनो जनी बहुत अच्छी हयू। अच्छी काहे नाही रहब, एक दूसरे से हमरे सब व्यवहार बनाए हैं। ये ललकी बाटिन ना, केतनो ऐसे काम अढ़ुआए दियो, लेकिन न करती नाही कि काहे हमहिन से सब करवावत है, अढ़ुआवत है। वैसे तुहू छोटका, केतनो केहू काम कही करे का, तो इनकार न होयू, कहि के धे देवा किहू। हाँ बड़की जिज्जी, हमें कुल सिखाए दियो, ताकि हम अपने नैहरे जाई ना, तो अपने अम्मा और भौजी का बनाई के खवाई। हाँ छोटका, जाई अपने अम्मा और भौजी का बनाई के खवायु, कहियो कि या देखो, नैहरे से नाही, ससुरारी से सीख के आएन है हम। ए बड़की जिज्जी, जब तू सोहनवा बनाए रहिउ ना, तो बहुत बढ़िया बनाए रहिउ, बहुत अच्छा तू खाना पीना बनावत हयू। अच्छा, खाए रहिउ तू? तो एक दिन हम अकेले थोड़ी ना बनाए रहेन, ई ललकियो बनाए रही। हम खाली डुक्की भतवा बनाए रहेन, सोहनवा ई बनाए रही ललकी। ललका जिज्जी बहुत बढ़िया बनावत हईन। ललका जिज्जी, हमें तू सोहिना सिखाए देबू ना बनावे का? हाँ छोटका, सिखाए देबे, तू निश्चिंत रहो, तुहें कुल बताए देबे हमरे सब। जिज्जी लोग के वजह से आज पूरा खाना बनि के रेडी होइ गे। आज तोहरे दुनो जनी न होतिउ, तब तो हमार का हाल होत दादा, उ हमहिन जनतन। एक तो हमरे चूल्हो बारे भी नाही आवत, और ई कुल आइटम हम बनायु नाही पौतन। लेकिन तोहरे दुनो जनी के वजह से देखो पूरा खाना बनि के रेडी होइ गे है। खाली ओड़ा छानत अहिन बड़की जिज्जी। हाँ छोटका, ऐसे देख लियो, ऐसे लाल लाल छानी जात है बरा। हमरे सब ना खाना बनाए हैं ना, यही नाते जल्दी जल्दी होइ जात है हमन के। लेकिन तू टेंशन ना लियो, तू ही एक दिन ऐसे झट झट फट फट कुल चीज बनाए लेबू। देखो कैसे छान जात है बरा। हाँ बड़की जिज्जी, देखी थन। ए छोटका, जब बूढ़ा आए जइहैं ना, तो कलछुलिया तू लइके छानियो। देखत बाटिउ ना बड़की जिज्जी कैसे छानत बाटिन, कैसे निकारत हईन, वैसे तुहू निकारियो। ठीक है ललका जिज्जी। अच्छा छोटका, तोहरे गाना वाना आवत है गावे? हाँ बड़की जिज्जी, आवत है। आवत है तो सुनाओ छोटका। हमरी झुलनी के करनवा पिया बिदेसवा गइले ना, हमरी झुलनी के करनवा पिया बिदेसवा गइले ना। सास मोरे नीक है, ससुर मोरे नीक है, सास मोरे नीक है, ससुर मोरे नीक है। यही पैसवा के करनवा पिया विदेशवा गइले ना, यही पैसवा के करनवा पिया विदेशवा गइले ना। हमरी झुलनी के करनवा पिया विदेशवा गइले ना। जेठ मोरे नीक है, जेठान मोरे नीक है, जेठ मोरे नीक है, जेठान मोरे नीक है। यही पैसवा के करनवा पिया विदेशवा गइले ना, हमरी झुलनी के करनवा पिया विदेशवा गइले ना। देवर मोरे नीक है, ननंद मोरे नीक है, देवर मोरे नीक है, ननंद मोरे नीक है। यही पैसवा के करनवा पिया विदेशवा गइले ना, हमरे झुलनी के करनवा पिया विदेशवा गइले ना। हमरी झुलनी के करनवा पिया विदेशवा गइले ना, हमरी झुलनी के करनवा पिया विदेशवा गइले ना। पतोहिए, ए पतोहिए। ए छोटका, अम्मा आइ गइन। लियो कलछुलिया तू लियो, तू छानो अब। ई दूनो जनी हियाँ का करत हयू? तोहरे दूनो जनी बनवावत रहिउ का? नाही अम्मा, हमरे सब काहे बनवाई? कुछु नाही अम्मा, बस देखत रहेन छोटकी कैसे बनावत हई। देखो अम्मा, कुल छोटकी बनाई के रख दीस, छोटकिया कुल बनाइस है। नाही नाही, हमें लागत बा तोहरे दूनो जनी बनावे बैठी हयू। का अम्मा, झूठे तू ऐसे हमन का उड़ाए रहत हू? हमरे सब बैठी हन, का हमरे सब बैठी नहीं सकतेन? देखत बाटू केतनी गुणवंती बाटिन, केतना लाल लाल बढ़िया छाने हइन छोटकी। उ तो खाए में पता चली कि केतना गुणवंती बाटिन। कच्चा पक्का कुल चल जात है, लेकिन नोनवा, नोनवा बराबर रहे का चाही। अरे अम्मा, जब बनाए लिया थिन एतना कुल, तो का नोनवा न बराबर डाले होइहैं? डाले होइहैं छोटकी। अच्छा ए छोटका, का डाले हैं बरियो में? अम्मा हो, एमहा उ डाले हैं, जीरा, काली मिर्च, गान्ही और मिर्चा, यह कुल डाले हैं। काहे, नमको नहीं डाले हैं का? डाले हैं अम्मा, नमको डाले हैं। तो काहे नहीं बतावत हयू? ए अम्मा, छोटकिया कुल वही सीली पे दाल वाल पीसिस है, मसाला वसाला कुल ओहे किहिस है, एतना मेहनत किहिस है छोटकी। ऊ तो पता चली जाई खनवे खाए में, जब खाब न बरियवा और कढ़ियवा, चावलवा वालवा इनके खनवा बनवल का हथवा से, तब इनके ढंग ऊर सहूर कुल पता चली कि खाली मेकअपवे में हईन, मांग टीका लाली लिपस्टिक लगाए के टिप टॉप में रहत हईन कि कुछ सहरवा गुण ढंग बाटे इनके। एतना बुढ़िया बोलत हईन, जाए दियो ललकी, पुराने जमाना के बुढ़िया बाटिन, ई तो बोलत चालत रहिहैं। ए अम्मा, आप परेशान ना हो, हम बढ़िया बनाए हन, हमरे घरे बनत चुनत है, हम जानित हन बनावे का, हमरे सब सहूर बाय अम्मा, खाए के देखियो तब बोलबू कि हाँ, छोटकी पतोहिया हमार अच्छा बनाए बाटिन। ठीक बाटे, तो पहिले लइके आओ, हम खाए के देखी, तो ओकरे बाद में बात करियो। कुल बनाए के होई के बाटे? हाँ अम्मा, कुल होई के बाटे, बस यह एक ठो छोट के घनवा निकारत हन। हाँ तो जल्दी से छान के लइके आओ कुल खाना, हम खाए के देखी थन, तब तोहर ढंग गुण सहूर के बात करब, अच्छा बनाए है कि नहीं अच्छा बनाए है, ऐसे नहीं। ठीक है बूढ़ा, तू जा बैठो, हमरे सब तो एतना कही सकी थन, परसुआई के ला सकी थन खाना। हाँ हाँ, लइके आओ सब जनी जल्दी से। खाओ अम्मा, देखो कैसन बनाए हैं। कैसन बनाए हैं अम्मा छोटकी खनवा? वाह छोटका दुलहिन वाह, केतना बढ़िया खाना बनाए है। हम खाए के एकदम खुश होई गएन, खुश। हम जान गएन तोहरे आवत है कुल चीज। बड़ा बढ़िया बनाए है, बड़ा बढ़िया। कुल चीज मा नोनवा ओनवा, तेल मसाला कुल एकदम बराबर बाटे। हाँ, अब गुस्सायु ना दुलहिन, हम कड़क आवाज में तुहसे बात करी थन, बस यही नाते बात करी थन कि तनी तू ढंग गुण सहूर सीखो। हाँ, तनी हमसे डराओ, और कोनो बात नहीं बाटे। लेकिन हम जानी गएन तू बहुत अच्छा खाना पीना बनावत है, बड़ी अच्छी है, जानी गएन। हमार तीनों पतुआ खाना पीना बनावे में कुल चीजी में आगे हईन, सर्वगुण संपन्न हईन। अम्मा, हम कहत नाही रहेन कि छोटकी का आवत है बनावे, बहुत बढ़िया बनाई। अरे तो छोटकी नाश्ता पानी एतना बढ़िया बनाए लिया थिन, तो खनो बढ़िया बनाए लिया थिन। हाँ दुलहिन लोग, जैसे तोहरे सब जनी नाही बनौतिउ, वैसे इहो बनावत थिन। बिल्कुल तोहरे सबके हाथ पाए बाटिन छोटकियो। अरे बूढ़ा, तुहे का पता बाटे कि हमरेन सब बनाए हन, हमरेन सबके हथवा के बनावा है, तो हमरेन सबके हथवा के स्वाद आए। अच्छा ए अम्मा, छोटका का का देबू नेग नौछावर में? हाँ अम्मा, आज छोटकी के पहिला रसोई रहा, तो का देबू? ए छोटका, हम सोची थन तोहरे खातिर खूब बढ़िया बनारसी साड़ी लइके आई और तोहरे खातिर चूड़ी बनवाए दिया, चूड़ी। चूड़ी नाही बाय ना तोहरे लगा छोटका दुलहिन? नाही अम्मा, हमरे चूड़ी नाही बाटे। तो ठीक है छोटका, हम तोहरे लिए बनारसी साड़ी और चूड़ी बनवाए देबे, जल्द से जल्द तुहे मिल जाई एक हफ्ता में। अरे वाह छोटका, बूढ़ा तो तुहे बनारसी साड़ी और सोने के कंगन दिया थे। ए जिज्जी, तोहरे सबके वजह से आज हमें ई कुल मिलत बाय, नाही तो हम ई कुल के हकदार नाही बाटेन। तोहरे दुनो जनी हई बड़की जिज्जी ई कुल के हकदार। तो ना हुआ छोटका, हमहिन का दई दे। तो लइ लियो जिज्जी, लइ लियो, हमें कोनो परेशानी नाही बाटे। हम तो तोहरे दुनो जनी का चूड़ी और साड़ी दे देबे, आपन बाँट चोट के तोहरे सब लइ लियो। हमें नाही चाही जिज्जी, तोहरे सबके वजह से आज हम बूढ़ा के दिल जीती हन, नाही तो केतना हमार बेइज्जती होत, उ हमहिन जानित हन। अरे नाही छोटका, बूढ़ा तुहे दियत हिन तो तुहिन पहिनो ओढ़ो, नाही तो काल का हमरे सबका देखिहैं पहिनत ओढ़त तो गरियइहैं। उ तो हमरे सब मजाक करित हन, हमरे सबका नाही चाही। हमन के जब रहा पहिला रसोई तो हमनन का बूढ़ा दिहे रहिन। तू परेशान ना हो, आपन नेंग नोछावर तुहिन रखो। हाँ छोटका, उ तो हम देखित रहेन कि देखी तू काव कहत हयू। सबका हमार छोटका अच्छी बाटिन, दिल के बहुत बड़ी हईन। आपो सब जिज्जी लोग, आपो सब बहुत अच्छी हयू। भगवान करे ऐसे जेठान सबका मिले, सबका जो ऐसे जेठान मिले ना तो सबके घर स्वर्ग बन जाई। हाँ तो तीनों जनी ऐसे मिलजुल के रहा जाए। चलो दादा, हमरे मन मा तसल्ली होई गे कि हमार तीनों पतुआ बहुत अच्छी हैं। अब ऐसन पतुआ हमें मिली गई कि हम जान ही गए कि हमार घर बस ही जाई, अब उजरी नाही। तो ये हमार भैया, बाबू, दीदी, बहिनी, काकी लोग, आज के वीडियो हमार कैसे लाग? अगर अच्छा लाग हुए तो वीडियो का लाइक कइ दियो, शेयर कइ दियो। और आज के वीडियो हमार ई सीख दियत है कि देवरान जेठान कैसे भी हुए, लेकिन